चुम्मन, ए चुम्मन, निकर सारे बहिरे निकर चुम्मनवा, निकर, आज तोर सारे हम अंत कइ देब, मार डारब तोका आज हम। आज तोर हम टुकड़ा टुकड़ा कइ देब ससुर, तब जाब यहाँ से। तू ससुर चिरकुट सारे फटहा मारी सार हमार इज्जत नीलाम कइ देस तक पूरे सभा सोसाइटी में सारे, निकर बहिरे। बप्पा, हमरे संडास करे के बाटे, काहे गरियावत हवन, हैं? भाग जा ससुर, पेंटा अगर नहीं पकड़ टेंगरी भजा के पटका बब्बा, प्राण निकल जाई ससुर नहीं के तोहार। काहे गरियावत बाटे, बला के लेके आवो ना, नहीं तो जहाँ मैं संडास करत है वहीं जाके मारब ना सार का। बप्पा, ए बप्पा, या जको गरियावत बाटे, या मैं मारे कहीं ना, या आवो। पंडित जी पाए लागी। का हाल है पंडित जी, कैसे आना हुआ आज? अरे सारे भिखमंगा, जब तोका नाई कपड़ा लत्ता सिए आवत, तब काहे तसाई ले ली सारे दलिद्र सारे? हाँ, बताओ, हम्मे लड़िकवा क हमरे कोट पैंट तैं सीस रहा, और पैंटिया में चैनवा अगवा लागत है सार कि पिछवा लागत है रे? त चैनवा पिछवा लगा दिसे ओकरे। सार नहीं का चिरकुट, तोहरे जाति ओकर बेचारे के बियाह उसट होई गे ससुर। बताओ, जब तोहरे नाही सिए फारे कुछ आवत, तब तुहे का गर्ज परी रही? काहे कहिया कि लाओ हम कोटवा मन के सी देई? कहो ससुर नहीं का तू, तोहरे जाति हमार 1.5-2 लाख रुपया माटी मिल गए। अब पूरे जवार भरे महिया हमार बेइज्जती होई गे ससुर नहीं का चोर। जब तोहरे नाई कुछ आवत, तब का ई दुनिया भर का ढकोसला खोल के तू बैठा हुआ चुम्मन टेलर? आज तोहे मार डारब, जिंदा छोड़ब नाई हम। अरे तो पंडित जी, अब गलती तो होइन गए, लाओ न हुए तो ओका हम चैनवा पिछवा से निकाल के अगवा लगाई देई। अब तुहू पंडित जी बहुत जल्दी जल्दी कह रहे हो ना, तब गलती से लाग गए होई पछवा कहिया। ले आओ, हम ओका कह देत है फ्री में, एक्को रुपया नहीं लेब तुमसे पंडित जी। अब तू सार काव कह देबो, जब ओकर बियाहवा उसट होई के बरतिया लौट आए, तब कुंवर ससुर मुँह में बांध के घूमिए, तुहे हम आज मारी डारब, जिंदा नहीं छोड़ब। गलती, ई गलती न बर्दाश्त करब हम। अरे नाहीं पंडित जी, नाहीं, ये का गरीब आदमी का मारे का पैबो, माछी मार के फांसी न लियो पंडित जी, रुको तनिका थमहो, 1 मिनट रुको, बताओ का भय? पांड़े तू बीचे से हट जाओ, हट जाओ पांड़े, यही भल मनसाहत है या नहीं छोड़ब नाहीं हम सार का। ना ये एकदम जान लो कि हमार पानी पानी कराए दिन सब मनई बीचे महिया ससुर ये दलिद्दर, जब न नाई सार का कुछ आवत रहा, तब काय न गर्ज पड़ी रही टांग अड़ावे के बीचे महिया, आय? ई कौनो तरीका हुआ? ये ससुर कोट पैंट सीना हमरे धुरकुल्लिया के। अब चैन आगे के जगह ही पीछे लगा दे ससुर नहीं के। कल ये तो बियाहवा रहा ओकर, कहाँ बियाहवा हो पाए? उ गए बेचारा बरात महिया मने लइके आपन बियाह करे खातिर हुआँ मड़ई में बैठा तो बेचारे के पेशाब लाग गए, उ चैन हेरा लाग, चैनवा न मिला। बहुत सार पेशाब वही पैंटिए महिया कह दिस। अब बिटियावा यह देख के बिदिक गए, बियाहवे उसट होई के, बियाहवे करे के तैयार भे, बेचारा लौट आए। बताओ, ई कौनो तरीका है? कौनी रकम जुअर घटाए के, घेर घार के, यहर वहर से नात रिश्तेदार जुअर के कौनो मेर बियाह लगाएन ओकर। 4 साल से हम परेशान हैं ओकरे बियाहे खातिर। अब की जब उसट भे, तो इनके सार के नाते अब उसट होई के, बताओ, ई कौनो तरीका हुए? ई तो बहुत गलत होई गए पंडित जी। बताओ, मूते खातिर बियाह उसट होई गए। ये ससुर ऐसे हैं, इन्हें का गर्ज पड़ी रही, अपन ये छोट मोट कच्छा बनियाइन ससुर सियत रहे, इन्हें कोट पैंट में हाथ डारे का जरूरत रही, हम तो यही नहीं जान पाई भाई। खैर ठीक है, हाँ, भिनहवा हम जात रहन दिशा मैदान का, तब धुरकुल्ली तोहरे वही गेटवा बैठ के बहुत रोवत रहे जोर जोर। सुनेन तब, लेकिन हम जान नाहीं पाएन कि का मामला होई गए। वह रहा उनके राम खिलाड़ी के लड़िकवा, का नाम, फेकरुआ, वो दुइनो बैठ रहे, बहुत रोवत रहा बेचारा। लेकिन अब गलत तो बहुत होई गए पंडित जी, फिर भी अब जाए दियो का सारे का मार के तू का फायदा पैबो। जैसे बियाह गवन के बात है तो आज नाहीं काल तो होइन जाए है, बियाह तो रुकी नाहीं वकर। अब एका मार डरबो सारे कहिया तब माछी मार के फांसी लेब हो जाई पंडित जी, जेल काटे के पड़ी बिला जरूरत के। तो एक काम करो, एका मारो पीटो ना, हर्जा खर्चा कुछ लइके छोड़ छाड़ दियो का, अपन जिए खाए दियो। नाहीं पांड़े बाबू, हर्जा खर्चा के बात न करो, रुपया नाहीं है हमरे यक्का चवन्नी। ढेला ठीक नाहीं है, कौनो मेर अपने बच्चन का पालित है हम। रुपया न मांगो, भले हमार जीव मांग लियो पांड़े बाबू। देखत हो एका सारे के, देखत हो पांड़े, यह हुए बात, तू बीचे में आयो, बिना मतलब के पचरा होई गए। यन्हे सार का मार लिए जो हमें, यन्हे काटि डारी सार का, हमार रिस अब्बे शांत होइ जाई। नाहीं पंडित जी, ई ना करो, बड़ा भारी पाप होइ जाई पंडित जी। एकरे दो तीन ठो लड़िके हैं, मेहरारू है, सब बर्बाद होइ जइहैं, रोडे पर आइ जइहैं। गलती तो खैर ई सार करबे किहिस, बहुत बड़ी गलती कर दिहिस, लेकिन अब छोड़ दो, बख्श दियो एकर जीव ना पंडित जी। यस है कि ई जौन किहिस तौन माटी डारो। अब चलो धुरकुल्ली का कौनो मेर समझाए बुझाए दीन जाई, शांत होइ जइहैं। अब नाई लिखा रहा है ऐसा उनका बियाह और का।